नमस्कार भैया, नमस्कार। का हाल चाल है? हाल ठीक है। का भा, मिस्त्रिया चला गए रहा? पता नहीं, कल में तू सब मिस्त्री लेके आवत है, आज हमार काम से बस बाणे पर आ देखत हो। कंजूसिन करत हो, कंजूसी मिस्त्री का पैसा ऐसा है तो 800-1000 रुपया चलत है मिस्त्री का, 200 रुपया तो दिए कहत हो। 200 रुपया कहाँ यार, हम 500 रुपया दिए कहे तब तो नहीं आवत है कोई। 500 में के आए मिस्त्री? काहे 500 मिस्त्री नहीं मिलते हैं? का बा, खजुलिया भी नहीं सही भा? कहाँ सही भा यार, सब खजुआता है खबर खबर नीचे ऊपर सब। अरे 20 साल हमें नौकरी करत रहा, मुर्दघाटी जब से लेकर तब से एक पैंट पहिनना था, तेरा कंजूसी दिखावा जात है। नहीं, एक और है यार, धरे हन यार। यहाँ मुर्दघटिया ला रहा है। नहीं हो, एक सिवान है यार, कहाँ मुर्दघटिया? कब सिवाय हो? कपड़ा कई साल होइ गए ना खरीदियो? अरे 3 साल भवा, कहूँ ज्यादा तो भवा। 30 साल कम भवा? अरे 30 साल को ज्यादा होइगा। अरे तो चलो हम हमार मिस्त्रिया लेके आओ का घर पहले सही करा। का बताए, खजुलाए से लगे बैठी थे तो हमरो खजुली चालू हो जाए। ले जाए, आज पैंटा का दियो कहूँ बहाए, हम बहुत कचान हन खजुआवत खजुआवत। हाँ, पैंटिया दे दो, बहाए बहाए दी। अरे का दूर बहाए भाई, गाँव किराए ना बहाए के कोनो मुरहा लड़के फिर नहीं, नहीं, अका ले चला जाए, गैड़ा वैड़ा हम कहूँ बहाए दिन जाओ जाए। हाँ, अका लेके जाओ बहाओ, और नहीं तो अब भाई नीचे भाई तो पता लगे पिठिया और ऊपर सब जगह हो जी। अब सुने नहीं थोड़े आयुर्वेद डॉक्टर आया है। कहाँ? अरे, ई सैनिक चौराहा बैठा था है। तो रुपया भाई ज्यादा ले है। और रुपयवा बचाई हो कि देहवा बचाई हो? अरे रुपयवा बचे, देहवा लइके ना जाइयो, सब हियाँ रह जाए खसिया। अरे तो सब उड़ाए दे यार। आखिर में का करो, देहवा रहे तब तो बचाई हो। अरे तो देहवा बची रहे तो रुपयवा आए। चलो एक काम करो, चलो से डॉक्टर को दिखाई दी। जौन कमाल है जिंदगी में, तौन तू का सबका दे दी, उड़ाई दो सबे, हम छुट्टी पाई जाई, आए? वही 3 साल होइगा, पकड़ियो ना दियो, कर हिसाबो कइ दियो कम से कम। अरे तो हिसाबो कइ लीन दे, को हमरे तोरे बांटा है, वो कहूँ चला दे। अरे हमरे यहाँ छोट छोट दो ठोरे मेहरारू एक लड़का है। अरे चलो ठीक है, तुम देबे ना तोहार खर्चवा, काहे परेशान हो? बहुत परेशान है यार, लेके जाओ बताई पैंट वैंट, माथे के नोचे बाहे दी से। अरे चलो दवाई कराओ, पैसा ऐसा खर्च करो। जा बापी, कितना रुपया हम लगा? छुआ छुआ करो। हैं? तो छुआ छूत करो, हमरा छुआ दिया आओ। अरे तो यार बैठे थे, हमारे चालू हो गया थे, घरे ले ले जाई था। हमार मुंशिया को न को तो तुमका चाहबे करी पावे का। पैसा पगार ना ही दिया था सेठ, बताओ तो पावे के चाहिए, आज सब दिया रहा हो। काहे 20,000 रुपया दिया ना, का कि हो भाई 4 रोज पहले? मिस्त्रिया ना ही लेगा। सब दे दियो रहा। तो मिस्त्री का को दियो रहा? कह रहा 15,000 वक्त दे दो, 5,000 तू रख लिया। अब कमीशन खात हुआ तेन, तब हमें दे तो पैसा बा। ईमानदार तो हो, खैर, ईमानदारी नहीं। चलो फिर, चलो से डॉक्टर का दिखाया, लो, पंचे बहाए आए थे। ले, ले जाकर फेंको जाए। रुको, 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 ये पैसा 40 साल होइगा है। हाँ, कुछ लाग ना है। कब हम बहाए बस। तू लाग ना है यार। लेके जाओ, पहले फेंको। बहुत ले जाओ। खजुला है, सिया 40 साल होइगा, बताओ, मुर्दघाटी लाग रहा तब से पहिना तो है। आज यका मानो पहिनवाई दिया है। काहे सिया 40 साल बाद मानो कहत, कहत एका रिटायर कर दिहिन ही। खजुला है सिया मुर्दघाटी बताओ, 40 साल होइगा उठाए लाए रहा। क्या? जरा सोम है खजुला है सिया। खजुला है सिया इनका का बताए, इनके मेहरारू लड़के कुछ नहीं बोलता है। खजुला है सिया कोनो मेर में दे दिहिन, चलिए एका गाड़ दिया भाई हम। कल ही चली वही लंग गाड़ दिया भाई, खंती वंती में यहाँ। जौन खजुलाहा सेठ के घरे वापसी न जाए पावे। चले गाड़ी आए, खजुलाहा सेठ परेशान है, मुँह परेशान कर दीनी, हम घरे लड़े जाए था रोजे रोज। यही लंग दी गाड़, यहाँ कोई अइबो न करी। ए रे दादा, तो बहुत गहिर है। यही दी गाड़। चलो, कोई मिलबो न करी। चलिए, नहाई, हाथ धोई। खजुलाहा से 40 साल बाद बताओ, नहीं, नहीं। मुर्गा तो खाए लाए रहा तब से। करो, बहुत होई गई ही। अबे मुंसिया मार डारे, बहुत हरामी अरे है मुंसिया। जरा ठेकेदारवा हरामी है। हाली हाली तो कोनो में वका साफ कर दे कि तो आज नौकरियों निकाल दे। हाँ, सही बताए हो। जौन 2 रुपया कमावा जात है, हाँ। वहू न मिले अब। हाँ, हाँ, चलो, हाँ। मुंसिया वो कामचोर है। अरे मुंसिया अपना खा लिया था यार। हाँ, हाँ। हाँ। यहाँ तो खोदे आज यहाँ वाला साफ करा जाए। तो बैठा बा, यहीं मुंशी तब काम करा जे। नहीं, थोड़े साफ कर लो, जो कम से कम आवा तो दिखावा जाए। हाँ, तो साफ कर लो, तो हम बैठा हैं जब तक। चलिए देखी, दुई जन का पठान है, ये सब काम करत हैं कि नाई करत हैं। अब ठेकेदारो वही हैं, वैसे डांट अरे, वो मुंशिया आवत है। जाई देखी, दुई जन का पठान है, देखी का बात है। चलो। का हो? मुंशी। का करत हो हियाँ? बैठबो न करिए, तो तुम्हारे सबका पठैया ना कि का पाटे रे, का सुबह से की हो? अरे मुंशी, क्या हो? देखो, आओ देखाई खंती खोदे हैं, देखो। अगर ठेकेदार आए, वहाँ पर अगर वो पाए ना कमीशन, तो तुहें दुइन के मैं से काटा। अरे देखो, कितना खोदे हैं। पहले दिया था तो। कमीशन में खाली मारे डारत है। हैं, बताओ, तू सुबह से दू जने बैठे हो। कमीशन नहीं लइके पैदा भे रहा। वो बात नहीं है, अरे हमरे ऊपर कोई है। तो वही मुंशी तोरे ऊपर क्या है? अरे हमें सबके देहो तो तगड़ा घाम है, कौन में हुआ? अरे लियो उठाओ, लियो करो, देर ना लगाओ। लाओ, अब वही आ गया। ठेकेदार साहब होते हुई है। ठेकेदार आवे तब खोदी, बैठो, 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 बैठो। अरे ई ना करो, फ्री नहीं खावा जात, हैं? समोसा लायो? समोसा तो नहीं लायन है। ये आए हुए। बताओ, तू सब कुछ करबे नहीं किया, समोसा पहले लागत हो। अरे तो भूख ना लागत, पछलावे है ना। आज 6 बजे आवा, तुम बहुत तेल लागे। तू तो देखे है, यो 6 बजे आओ, कितना पाट डारे हो। देखो, कितना खोदे नहीं। देखा हो। ठेकेदार उते हुई हैं। हाँ। हाँ। देखी, कितना काम कराइन, कुछ काम ही नहीं देखात है, मुंशी पता नहीं कहाँ है। या, कुछ काम ही नहीं देखात है। ठेकेदरवा आवत है मुंशी। आय? ठेकेदरवा आवत है। कहाँ आवत है? इन्हें उठाओ, भर्रा उठाओ हो। भर्रा उठाओ, लियो करो, ठेकेदार के जान खबर ले लो, पूरा दिन काम में किहो है। ओ मुंशी, मुंशी हो। आय? कितना काम करू? अरे यार, देखो, आके सब काम एक एक देखा देना, एक तो अरे ये देखो। लोग बड़े मेहनती लेबर का लइके आन है। मेहनत का कहीं, जब से हम आए हैं, यक्को मिलके हाथ नाहीं बंद भवा। तो कमवा देखाते ही नहीं। अरे भाई, पार्टी नहीं है, देखो, ये पूरी लाइनिया पाट डाली नहीं। अब मैं जाँच वाले आवत है। हाँ। तोहिन बजियो, तोहिन निकाले जे हो नौकरी से। ये बात नहीं है, बड़े मेहनती हैं। देखो, अब दो लेबर और कहाँ गए? अरे हो, शुरू रखो। और दो लेबर कहाँ गए? दो लेबर नाहीं है कि हमको ससुराल ब्याह रहा, तो कहीं नाहीं जाबे, तो आज दिन दुइन जने हैं। तनख्वाह तो रोजे लिया तो सबका है। अरे यहाँ दुइन जने काम करता है। ले हो, शुरू रखो, दू जने काहे खड़े हो? अरे मुंशी, या देखो, कुछ मिलेगा। ई का निकाली नो मुंशी, देखो। ई का बा ठेकेदार? बुलाओ उनका, दू जन का बुलाओ। देखो, बोलो का बा ई? बम वम, अरे, ई तो खजुला है, यहाँ पे कुर्ता पहने। ए, ये देखो, एका भरोई में बताई। ई का निकरो, देखो। अरे, ई का बा है, देखो हो। ई तो खजुला है, सेठ के पैंट बुशर्ट है, 40 साल पुरान है, का छुए ना, नहीं तो अरे खजुली हो जाए। अरे, ए, एका भरो, एका भरो, उनके घरे पहुँचाओ। हैं? ठेकेदार, दे, देखो का निकर आई। ई खजुलाहे सेठ तो बहुत मशहूर है, बहुत दूर के पैंट हुए, वहे वाला है, मुरघटिए वाला, देखो। वहाँ आपे कराए। छुई लिया, पहले वही। या का एक काम करो, हाँ। यही लागे उनके लगे पहुँचवाए आओ, उनके कपड़ा। ये हमें लाते गलती कहूँ छूट गया है। गलती से छूट गया उनके। ठीक है। इनाम तो उनका बहुत दिया है। इनाम मिले? हाँ, लेके जाओ, उनके गलती छूट गया है। मुंशी बहुत हरामी है, ये ना हमें सबका, ना हो तो मारे मारा जाए वाका। ये लियो, लेके जाओ। लेके जाए, तू ले जाए, हम ही दे आई नमवा, हम ही ले जाए। अरे, तू यहाँ, अरे, पहले हमका लेके जाए, तू जाओ। नहीं। ओ ठेकेदार, हाँ। जाओ इनका दे। झगड़ा ना करो, रुको, हम बताई दे चले। हम ही ले ली ठेकेदार, तू दू जने काम करो, मुंशी का दियो लेके जाए। नहीं, हम नहीं, नहीं, समझो बात कहीं, हमका लेके जाए। अरे दादा। ओ मुंशी, उठाओ, या का तू लेके जाओ, दू जने काम करो। बात है। खजुआत हुए लेके जाओ, उनके दियो, कहूँ भूल से रहिगा। हाँ। हाँ, लेके जाओ दियो। ठीक, हम तई के आई थे, तुम यहीं रहो। हाँ, ठीक है। चलो तो बगिया घूम आ जाए, देखी वहाँ लड़के फड़के तो ना आया, तमाम आम आवा है, सब तूर ले जाए हो। हैं? खजुला है सिंह। छतवा बढ़ाओ, घाम बहुत है यार। हाँ, छतवा बढ़ाए हैं, खजुला है सिंह। हाँ। अरे हम का कही थे? हाँ। बगिया मामा आवा है। हाँ। का बिया दिन जा कुल पैवे मिल जाए। अरे तो कुछ बिया तो कुछ खाए खाते तो चाही लड़के बच्चे हैं। लो ऐसे कह लियो। हाँ? हम आवा तो बिया दिन जावा जाए। पहले देखो मुरहा लड़का तो ना है बगिया में बात है तो सब बीन लेके होया, अमवा तो का बेच ले तू। अमवा और हावे तो हमरे घमौला है, तोहरे लागत है। अरे सेठ, तो यार अच्छा, तो खुजली ना छोड़ते तो हम का करी? यही से कहा था मुंशी बहुत होशियार होत है। यही कहा था बहुत मुंशी होशियार होत है। या अमवा बेच दिन जावा जाए। हैं? खजले से यार। हैं? या अमवा बेच दिन जावा जाए। हाँ, बेच डालो। असल में तोहरे मछरियो आई गई हैं। मछरी बहुत ही अब की। हाँ। हाँ, मछरी बहुत ही। तो ठीक है, बुला लीन जाए जाए। अमवा ताई हमीदे के बुला लीत है। हाँ, हमीदे को बुला लो, नहीं दे दीजिए का। अरे। हाँ। लेत है झरोखे व्यापारी बुला लिया भाई। बिया दे मैं आधा हम ले लिया, आधा सेठ का दे दे, कौन हो जाने पाई है। वैसे पगार वगार नहीं दिया तो है। का ठिकान बगीवा कोई का दिए का? बगीवा हम काल लेबै व्यापारी। काल? हाँ। और आज का? अरे, ई तो उनका एक पैंट बुशर्ट आ, खुजलाहे सेठ का है। अरे, चली दई दई, बहुत बड़ा इनाम दिया है भाई, तो सेठ महाजन मनई है। ई तो कहो हम पाई गए, हमें लागत है कहूँ गलती से जानू छूट गा है। तब भाई तो पाई गए, आज हमका करिए इनाम मिले। चली देखी खुजलाहे सेठ मिलत है कि नाहीं मिले, बगीवे वरिया आवत देखे न है। खुजलाहे सेठ। हाँ। जब से पैंटिया फेंके लागत, सुकून होइ गयो है। हाँ, खजुआत तो भाई कम है, लेकिन खजुआत है, लेकिन कम खजुआत है। ना, एक थोड़े और भेद पता करेन है। कहाँ? अरे हाँ, एक जने। अरे तू ले चल, लुटवाए देबो हम, कुछ ना, हम जाए तो मुंशी आदमी है। पैसवा रख के का करिहो आखिर में यहाँ? तो पैसा लुटाए दे ऐसे हो। अरे तो ऐसे न लुटाए यार, जब शरीरिया हथवा गोड़वा काटे के पड़ जाए, का करिहो आखिर में? काटे के पड़ जाए? खजुआ खजुआ का 40 साल होइगा खजुआवत। नहीं, तब ले चलो भैया, तब नहीं तो हाथ गोड़ कटाए पड़े तब भी। हाँ, तो एकर ले चला जाए, लेकिन अभी हमारा पहले पैसा मिल जाए। हाँ, तो पहले समय लगे रुपया नहीं, वही रुपया लेके चले पे। कि आज तो करियर इनाम पाई खुजलाहे सेठ के, कहाँ गलती से छूट गई, मेर गलती उनसे हुआ तो ना रही। सेठ साहब नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। अरे, ई तहार पैंटवा बुशर्टवा कहूँ छूट गा रहा गलती से नहीं, हम पैंट हमका लई जाई सेठ के। कहाँ रह गया? अरे दादा, ई कहाँ पाए तो पाताल में जब से हम पिए नहीं तो से एक एक अंग यह खजुआत। कहाँ ले आए? अरे देखो, आपका हुए कि ना हुए चिन्हो? नहीं, हुए तो हमारे भैया। यह देखो यार। ई पैंट अरे, पनौती कहाँ ले आए हो? ई कहाँ पाताल में फेंक आन ना? तो इनामो ना पैबो कोई, यही में करबो तब। हम देबो ना करबो एको रुपया कोई। देख, हम यहाँ पाताल में फेंक आन ना, खोद के गाड़ी आयन ना। अरे, तू पाओ बात से कहाँ जवाब है, हल्ला मचाइबो। अरे, हमार कमवा चलत रहा, तब वैसा जैसे मारिन तैसे ही ऊपर ई का भगाओ रहा है। बताई, एका कहूँ चले, चले पर अलगे। हमका सेठ के दे आई। भैया, हमका इनाम दियो, हम बिना इनाम लिहा जाब ना, सेठ के हल्ला मचा दे, उनके खुजली है। इनका दे दे कुछ। हाँ। दुकान हमको दे दे, देखी है पैंटवा कि ना है कि वैसे चले आने मुंह बनाए। हम यही पैंटे के ना लिया बैसी यार, कुली दिया है, यह सब गोड़ हाथ इतना खजुआत है या कि कुर्ता का वैसे बताई। निकाली था यार, लियो या देखो। या कुर्ता वैसे निकाली। ई सेठ हमके दूर से दियो बताई, ये दे, आप बहुत दिया खजुआन ही, यह का लावत भर में। दूर से हाथ पकड़ो। ना, अरे बस, बस, बस। अब सही है? हाँ सेठ, बढ़िया, ई का सही धरो, ई कहूँ यहार वहार बहाऊ ना। ई कहाँ मिल गया तू? अरे, ई वहीं पर सड़के किनारवा देखेन पड़ा रहा, हमका सेठ के दे आई ले जाई। हमें लागे था कोनो जानवर वानवर तो नहीं घेर रहा है लावा। अब पता नहीं, ठीक है सेठ, नमस्कार। नमस्कार भैया। नमस्कार मुंशी जी। नमस्कार, नमस्कार। अरे, खजुलाहे सेठ। हाँ। ये पनौतिया फिर वापसी आई गए। अरे, तो एका लेके चलिए, अब के हम ले चलते का गाड़ी चला। तो एका अपने गाड़ी आयो, राती में जायो। लइके आयन नहा सब हियाँ हाथ ऊपर सब खजुआए लाग, हमहूँ पठाई दीन, अब तक तो अपन कुछ काम कराए होते न। जाइत है अब्बे उनसे बताइत है कि कहाँ फंसवाए दिहो हमका, हाथ गोड़ सब खजुआत है कि का बताई दी। जाइत है उनसे मिली ठेकेदार से, नहीं देखी का बतावत हैं, फिर देखी उनसे बताई। आओ, बैठो, देखी जाए जल्दी, जल्दी ठेकेदार काम रखो। ठेकेदार, ओ, अरे फंसवाए दिहो हमका, का बताई दी, फंसवाए दिहो। अरे खजुलाहे सेठ के उ पैंट बुशर्ट लइके गयन हुआ कुलिया हाथ गोड़ सब इतना खजुआत है कि का बताई। खजुली बताओ, का? इनाम दिया है, वह हमका 10 रुपया दिए नहीं। क्या करो? चलो हुआ। यह देखो। समोसवा लाया? अरे यह 10 रुपया दिए नहीं, लइके फंसवाए दिहो। चलो इनाम तो पाए गए। अब हम आधा घंटा इनाम पाए नहीं, समोसा नहीं लाया, समोसा 10 रुपया या दिए अरे नहीं। काम करो। चलो तू काम कर, तू ये का लाग आखिर में दुइये ने, चलो। तू का सबका तो पे दिहाड़ी मतलब है। अरे गए हुआ, अब हम जाइता आधा घंटा ताई नहाए धोए तब अइबे। आधा घंटा ना लगाओ। बहुत खजुआ जाओ, नहाए धोए के जल्दी आओ। ठीक है, इनके तो काम एक टाइट राखे, बड़े काम चोर लेबर हैं दोनों। तब हम बता दे, बहुत काम करी थे। सब ठेकेदार आए रहा, थोड़ी देर पहनावे पड़त है। अच्छा। तो तहार बखान न करते तो तुम भी बात देते, हमहू भी बात देते। ठीक है, ठीक है। यही से नहीं, जाए ठेकेदार देखे रहो, बड़े काम चोर लेबर दोनों। ए, सुन रहा हो? काम करो जल्दी जल्दी। ठीक है, जाओ तू नहाए के आओ। हम नहाई के आई थे, जाओ। तनी हियाँ झरफर राखे हो। अब तो ये ना काम करो, जैसे बाजार, वहाँ समोसा लिहा आई थे बस। अंडवा ले आयो। हाँ, ले लियो। ओ मुंशी, हैं? चलो हम ऊँची थे बाजार को, है ना? हाँ, चलो, क्यों चलो। नहाई धोई ले। अरे, अपना दिया खजुआन का, एक तो 40 साल पुरान कुर्ता उनका है। हाँ। जाए थे फिर, चली नहाए खाए ली। खा लो, लेकिन यही पैंट बुशर्ट हमार लेके जाओ, कौन टांग या का हम ना ले जाबे। काहे ना ले परेशान जाओ? होई गए ना, तो 3 दिन साबुन लगाए लगाए नहाने से खजली गए अरे हमरे चलो, खर्चवा हम दे देबे ओके वाला, लेकिन एका टांग का दे दे, 1000 रुपया तो साबुन हम लगाए चुके हैं। अरे तो यार, और ले लियो 500 रुपया, कौन बेजाय? या यहीं बैठाओ। हाँ, एक टांग ले। खुजली वाला। आ, दूर ले जाओ, दूर। एका बगिवा में टांगे दीत है। हाँ, ऊपर या टांगे। के आई, अपन बगिवा तो रखावे जात है। बगिवा तो अब्बे हमहू अइबे देखे। हाँ, ना। तो ठीक है, देखेउ फिर। हाँ, ले जाकर दूर टांगे, दूर। हाँ, एका लुकवाई दिया खूब। खजुलहे सेठ का हियाँ दे टांग, कहूँ मिले ना। खजुलहे सेठ परेशान कइ के रख दिहिन, 1 रुपया पगार नाहीं दे, 100 रुपया साबुन लाग जात है। चला खजुलहे सेठ, ये टंगिया रहा है। A few moments later. हाँ। उनके हाथे मा दिहो सेठ के। हाँ। खुजलाहे सेठ के, हाँ। 40 साल से एका जोगाए धरे हैं भाई। हाँ। यहर वहर न किहो। उनके बहुत मोहित है, हाँ, सबसे बहुत यहाँ मोहत है। अपन ई पैंट बुशर्ट हुआ है। ठीक, यही ठीक। से जने सुनाओ, यहाँ हम हिलाई से जल्दी देख के आऊ। ठीक है, ठीक। यही से वही 40-50 जिला और में इनाम उनाम पाओ तो बताओ, जल्दी जाओ, देख के खुजलाहे सेठ का। ठीक है, ठीक। ठीक। का पता इनाम में दे दें खुजलाहे सेठ, 40 साल पुरान पैंट होइगा। खुजलाहे सेठ, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। अरे, आपके पैंटिया शर्टिया वहाँ बिरौना टांगा रहा। ये फिर लेके आया हमरे जीव का जहामत यार। अरे, सेठ कहा कि वो टांगा रहा, मुंशी हमें कहीं जाओ दे आओ, लेके चले आए, दिए हम। अब देखा, हम ही व्यवस्था करे पड़े, रुपया वो दे दिन भात सबेर ले ले बैठ गए, अब फिर लाओ हमरे मुड़े मारे। अरे, कुछ इनाम उनाम है? इनाम का दे, जेका जेका दिहन ते ते ले ले ले। वापस के अरे, 40 साल पुरान पैंट है, मुंशी हमरे कहना लेके जाओ, बहुत बड़ा इनाम दिया है। तो इनाम तो देबे, कति जन का इनाम दे, या फिर लेके आओ हमरे मुड़े माथे भाड़ा। अब एका हम टांगा रहा, हम कहन जाई दे आई। अब एका कहूँ रात बिरात हम ही का गाड़े वाड़े परे और का करी अब एका। चल लेव, ले लेव, बाहर हतरा दूर मेहनत किया है। दे ही देना है, तीन जने ले गए हमसे लूट के। हाँ। लेव, तुहू ले जाओ भैया, और का लेव। जाओ, ले जाओ, 10,000 रुपया दे चुके हैं। ठीक है सेठ, चलिए, नमस्कार सेठ। नमस्कार भैया, नमस्कार। हेलो दोस्तों, कैसा लगा मेरा वीडियो? कमेंट करके जरूर बताएं। चैनल को लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करें।